यह बड़की दीदी, कहाँ सन्नान हउ हो? अरे कुछ बोला बतुआ तब तो मजा आई बिया उखारे में। का एकदम सन्न मार के बैठी हो, पता नहीं चलत बा कि तोहरे खेत में बिया उखरत बा ये हमारे जिज्जी। अरे का बोली ललका बहिनी, हम कुछ बोल दीथे तो कुल मिला के बुरा लाग जात है, हमसे झगड़ा करत ही ना। तो बहिनी हम जहाँ जाइत है ना चुपचाप मार के रहते हैं, कहे थे ना बोलब ना झगड़ा होई, कवन बात है मुँह तोरी करे। अरे नाई नाई जिज्जी, यहाँ हम हई, तू बोला बेझिझक हमारे जिज्जी, चाहे हमें 10 ठी गरिया दो, हमें कुल मंजूर भैया हमारे जिज्जी। हाँ ललका बहिनी, कि तुही तो हऊ, जौन तुहें 10 ठी गरियो दे दीथे, कुछ बोलतू नाई बहिनी। और कुल भतरा काटिन मजकवा कइ देम ना, तो जर बुतात ही, आग लगावनी है। अरे का करे जिज्जी, बहुत मिला के ना, ई मजकिया उजकिया करे के पौती नाई है। यही नाते झगड़वा करत ही। अरे उन्हन के का आवत है? सिर्फ झगड़ा करे आवत और का आई उन्हन के? ये हमारे जिज्जी एक बात कही हो। अरे कह ललकी, कवन बात हो दादा, कह जल्दी। अरे ये बड़की जिज्जी, गाँव भर में, पूरा गाँव भर में सिर्फ अपने अपने बिया इतना गजब बा हमारे जिज्जी, देखत हो हरियर हरियर, बड़ा बड़ा, सुन्नर सुन्नर, चाकर चाकर। और गाँव भर में टहर के देख ले, केहू के बिया ऐसे जो हुआ जाने भगवान। अरे हमार जिज्जी, तोरे विश्वास नाहीं पड़ी जाने भगवान। पच्चू टोलवा गए हैं राह में जाने, भुलवटी काका के, झुमरी काकी के, और नेबूलाल बहू के, नैनीताल वाली के। अरे हमारे जिज्जी, वहरियन कुल बियवे ऐसन जर गए हमारे जिज्जी कि का बताए तुमसे। अरे अगर उ बैठाइबो करिए ना तो जरा जर लगबा है नहीं के जर जाई। और देखा कहियो हमारे जिज्जी, पूरा गाँव भर में हमरे सबके बिया कम गजब बाटे जाने भगवान। चली जल्दी जल्दी उखाड़ के बैठवा ले के और दवाई ववाई छिड़का देवा जाए, नाहीं तो कुल भतरा काटिन देख के हमार बिया नजर आ दी तो जरा जो हमरा बिया वैसे हो जाए ना बड़की जिज्जी। हाँ रे ललकी, हाँ, ते तो सही कहे रही है। गाँव भर में हम गए रहन वहाँ टोलवा वाली नवा, अक्को मनई के अगर बिया सही हुए, अक्को मनई के रामो राम कहत है, अक्को मनई के बिया नहीं सही बा। इहे अपने अपने बिया देखत है। अरे भगवान जब दिया लिन ना, तो केहू के छप्पर फाड़ के दिया लिन ना, दिया बह नहीं करती ना। और ये हमारे जिज्जी जनतू नहीं, गौवा भर यह कहा लिन ना कि हे मोटका के बिया बहुत नीक जाम बा हो, हे मोटका के बिया पूरा एकदम हरियर कचोरियस बा, बड़ा बड़ा चाकल चाकल बिया के हमारे जिज्जी पूरा गाँव भर में अपने बिया के नाम बा और तारीफ होत हमारे जिज्जी। अरे तो वही नाई हो, अरे के बोए रहा? अरे मोटका, मोटका देवी बोए रही हो, धनवा के बिया तो नाई वही तो बेकार बा हो। और ये हमारे जिज्जी, हम इहो एक बात सुनन है ना कि मतलब बहुत एक आदमी मनई कहत रही ना कि अगर उनके बिया बची मोटका जिज्जी का तो जा खरीद लिए। जिज्जी तू जानत हो, मने हमरे सब बिया बेचे, अरे हमरे सब फेंक बहा दिया, लेकिन कोनो भतार काटिन के दिया नाई है। हमरे सबके कोनो क्यों ही तब भतरा काटल हुआ के, हैं? हाँ रे ललकी, सही कहत है, अपना सबके एक तिरिनिया बच जाई तो फेंक बहाए देवा जाए, ना तो भैंसी खिया देवा जाए, लेकिन कौनो भतरा काटिन का नहीं देवा के चाही। हाँ, अरे कुल, अरे कुल का बताई, कहे बहुत उड़ान बतावत बा मुँह से। अरे हमारे जिज्जी, ई कहाँ गुस्साए गऊ हो, का बात बा? अरे ललकी देखत नाई है, मने देखत नाई है, हमरे दोनों मिला यहाँ जरत बुतात है इतना घमवा में, और देखनैया घुघटारी भतरा काटी अबिन बिया उखारे ना आया है। अरे वो दसवा के माई हुए कि हमन के माई हुए जौन हमरे सब बिया उखारे में भतार काटो घर में रहे हैं। मने खनवा कुल मिला संघरिया बनवाए ने, ई तो बा नहीं के न अकेले सहिते के बा, माजत बा, भैंस गोरू करे के बा, खाना बनावे बा। अरे हमरे सब मिलके गई के तब बिया उखारे रहे हैं। तब ई भतरा काटी, अरे जंगर चोर भतरा काटी है, सोचा त काम बूत ना करे के पड़े, सिर्फ गचके के रहे घर में चल जाए। बात तो सही कहू बड़की जिज्जी हो, देखनैया भतरा काटी के ऊपर हमरा बहुत पित्त खूब चढ़त है। अरे बड़ी बड़ी चहर बादिन बा, हाँ। अरे तो केकर बिटिया हुआ? अरे उ बाजरे के बिटिया, बाजरे छिनारे के बिटिया हुआ। जाने भगवान बड़की जिज्जी ऐसन ऐसन बात बोलत है, राम जाने कि करेजवा फाट जाई भगवान जाने, ऐसन बिसेड़ी बोलत है भतरा काटे कमवा, कमवा करे जाई हता गोड़ा जर जाई भतरा काटे कक्को कमवा नाई सूझी। अच्छा चल उखारा जाई, अगर जवा जाए गई भतरा काटे तो जाने भगवान ई में लड़ब, ई में लड़ब कि का बताई। हाँ, ई भतार काटा सिर्फ सोचत ही हमें सूते के मिले, कौनो बना के दे दे, पियल लिया, सूती दिन भर खार, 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 खार नाक बजा बजाए। अरे बड़की जिज्जी, तो इहो बात जानो, आज रात के घरे जाए के जाने भगवान ई में लफड़ा करब, ई में लफड़ा करब, न खाना बनाइब और न खाब। एक तो बात बा, ऊपर से इतना लड़ाई में जौन बुढ़िया बुढ़वा हैं भतरा काट लौड़ के पूते। अरे, अरे, ओका मनबड़ करे धन है, ओका मनबड़ करे हैं। ओ हमारे जिज्जी, बुढ़िया भतरा काटी कम नाई बा, ओका कमवा नाई फुरमात भतरा काटी। आ जौने दिन खाना नाई खाई, ई बुढ़ंची जौन बा, पचफैली, हाँ, पचफैली नटुल्ली, उ जाई के हले पतोहिया, खाना खा ले चल के। अरे खाए ले बच्ची, तब तोहरे जंगरा लागी, तब तो जंगरा लागी। वो हमरे सबके जरे जाई खेते बारी, घर से भैंस गोरू कुल करी, कहियो कहियो भतरा काटी नाई पूछिस कि अच्छा तुरंत खनवा खाए है रे कि जो नाई खाए ले खनवा कमवा छोड़ दे, बदियम करे। कहियो कहियो हमार बुढ़िया भतरा काटी कहियो नाई कहिस ऐसन। अरे ललकी, तो काहे घुघटा रे भतरा काटिस कहिया रे, ओका कहिया तो खाए भर के पा जइहे। और हमरे सबसे लड़त ही ना, हमरे सब बचा दिए थे, कुछ कहबे नाई करे थे। हाँ। अरे बुढ़िया, बुढ़िया भतरा काटी दुई अखी करत है, दुई अखी। अरे ओसे कहत है कि जब तोरे लड़के बच्चे ना हैं तो का करे काम करबे, का करे झाड़ू बहारबे, पोछा लगेबे, ना लगा, ना बहार। उन्हन दोनों मिली हैं, उन्हन करिहें, ते जो खाए बना के सोए जो। हम कहनी ये भतरा काटो, पुतवा काटो। अच्छा हमारे जिज्जी, वो दखनहिया जौन बा, घुघटारी भतरा काटी, ओकर बात लइके हमरे सब टेंशन ना लेवा जाए। अब तो राती जौन करे के होई ना, तौन हमरे सब करा जाए, चुपचाप मार के अपने सब जाए के, यही रास्ते में से होटल पे समोसा वमोसा खाए लेवा जाए पेट भर के, और चल चला जी घरे, ना राती के बनावा जाए सारे के, ना खावा जाए, भाड़ में जा घर दुआर, हाँ, जरा जा जतने करो, उतना यह घर में आग लाग रहा था। है तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहर परदेसी, ना, ना, ना। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, गमकौआ राजा जी, मारी मारी के घुमाब पूरा गौआ राजा जी, मारी मारी के घुमाब पूरा गौआ राजा जी। काहे के चली गइला छोड़ के हमें के, काहे के चली गइला छोड़ के हमें के, जिंदगी भइल सुनसान। आओ चंदा ले आवा खबरिया, कैसन बड़ा मोरे जान चंदा, कैसन बड़े मोरे जान। अरे ये ललकी, हो देख रे, हो देख, देसवा के माई आइ गई, भतरा काटो। अरे तुहूँ चल जा एकरा संगरिया, का करन आइ गई यहाँ रहे हो? कहत तो हई, बिया उखारत हो ना, तो चुपचाप मर उखारा, नाई ज्यादा अंट संट बोलबू ना, तो आज जाने भगवान खाए भर के पाए जाबू, छोट बड़ा के लिहाज नाई करब, हाँ, एकर तो जान लिहू। अरे हो देख रे ललकी, हो देख, हमरे माई के, हमार माई बनी है, भतरा काटो, नभी गड़निया। कहने पनिया लेके आ रे माई, हाँ? कहने पनिया लेके आ रे भतर काटी, हाँ? हम कौनो भतार काटन का नौकर नाई होई, हाँ, जेकर पियास लाग हो ना, किता जाके पी ले सरकारी नला पर, और किता यही बरनिया में के पनिया पी ले, हमसे तो तुराबाज ना करे के, हाँ। अरे ये घुघटारो माई, जब घरा से उते रहू तो एक बोतल पनिया ले आतू, भेलिया तो ना घट जातू, के पतरा जातू भतरा काटो। हे, ज्यादा बोलू भन ना, बहुत ज्यादा बोलत हूँ, हाँ। हम नाई लाइब रे, का कइले बा, नाई लाइब पनिया। अरे का कह सकी थे रे, बहपटन के हम कुछ नाई कह सकत, जे बहपट निकल गए ना, ओका मने सुधार नाई पाई, हाँ। पूरा जीवन बीत जाई, नाई सुधार पाई। जब भतार नाई सुधार पाए तो का हम सुधार पाए, भतरा काटा। ओहे देखो, अब तो 12 बजे आई हैं, न पानी लाई न दाना, और भतार काटे ऊपर से जबान लड़ाती जबान। अरे बाप हो बाप, का करत रहे भतार काटे घर, का करत रहे, कौन पहाड़ ढकेलत रहे बताई? का करब का? खाए सूतत है ना और का करब? तोहर गोड़ दबाई या का खेतवा में? अरे हमार गोड़ ना दबा रे, अपने सास ससुर के दबा, अपने भतारे के दबा, अपने देवरा के दबा, अपने पटीदारे के दबा, अपने पूरा खानदान के दबा भतार काटी। हम तोसे अपन गोड़ ना छुआइब, हाथ तो बतिये छोड़ा। तब काहे पूछत है रे, तब काहे पूछत है, घरा का कहत है? बूढ़ा कही है, पतोहिया रे खाई ले, सोए जो तब जाए, तब ये आए ठीक बाटे। आहा, बुढ़िया के भतार काटा के देखावन है। आज तो चलब उनके बोरा मन छिता ढारब भतार काटा के, और जेर बीचे में बचाई उहे खपड़ा नोच ढारब। भतार काटा मन पतुआ लाई, पतुआ लाई के पतुआ है दुम लाई। ई तो कहा गोरहर नाई है, गोरहर होते तो बुढ़िया भतार काटे ना, और तो कर लो भान रहत है। भतरा काटो का, ये आजकल के जुग बा, जे काम बूत न करे वही मने चाहत है, और जे काम बूत कह के मर जाए ओकर मने पूछबे नाई करत है, ओकर क्यों कहबे न करत है, 1 घंटा तक आराम कैले। आज चलत हई, आज बम्पर लड़ाई करब, कह दे बूढ़ा हो, तोहरे राखे के हो तो तीनों पतोहन के ढंग से राखा, नाहीं तो केहू सबके छोड़ दे। हाँ, वो काल के कह दे भतार काटी के हमरे बनाई रही। हाँ, मने हो देखा, हमें कर कर मरी, भैंस के लगे काछी, हौदी, घासी, पानी, पूरा भैंसी के व्यवस्था हम देखी। हो खनो बनवा ली हो, खेतों में कैली हो, सबके कपड़ो लत्तो धो लिया, मने हम लाते धूर बने है, आज का भतरा काटो से। तब जातू नहीं, जातू नहीं बूढ़ा से लड़ा, हमसे काहे पर पर आते हो, लड़त है, जा, जा बूढ़ा से लड़ा, भतार काटो, जा। चल रे ललकी चल, अभी भतरा काटी आवा ना, अभी पूरा उखाड़ के आई, हमरे सबके पारी चल गया। अब चली हमरे सब घरे, चाहे उखाड़े, चाहे उच्छिन हो, चाहे जर के राख हो जाए खेतन। चल रे हमरे सब चल, चल आज घर में आज बुढ़िया के झोटा उखाड़, चल घरे चल जल्दी। भैया बाबू लोग, ऐसन देवरान चूल्ही के भारे में जा भतरा काटा, मने इतना जलन, इतना ईर्षा कि मने आवत रहे एक बोतलवा पनिया नहीं लाए कि एक घोट पनिया लेके चल जाए भतरा काटे, हम जियत हन के मरत इतना घामा में, जा भतरा काटे जा।